बड़की जिज्जी, ललका जिज्जी, गोड़ धरी थी। खुश रहो, खुश रहो, दूनो जनी खुश रहो बहिनी, सब खुश रहो। और कहा बड़की जिज्जी, का हाल चाल बाटे? हे बहिनी, सब ठीक है, यहाँ अपने बतावा। यहरिया कहाँ गए रहू? हे जिज्जी, गए रहे सब्जी खेते, आज बूढ़ा क भौजाई आए बाटी, तब देवरानी कही, जा खेतवा में देखा सरपुतिया, कोहड़ा, लौकी जवन होए तोड़ी लावा, तो आज हरियर सब्जी कुछ बनाए देत। तबियतवा जिज्जी उनहु के नाय ठीक बाटे ना, तब ये जात रहे जिज्जी खेतवा के। अच्छा, अच्छा, एकरे मतलब आज तू मामी का कुछ हरियर सब्जी बनाए खियौबू। का करी जिज्जी, बुढ़ऊ अब ना इतना है कि साँझ होइ के बाटे कतौ चाहे सब्जी उब्जी लावे, कहाँ जइहें जिज्जी? अब अपना है तो जिज्जी चल जात है, कुछ भी बनाए के खाई ले, रिश्तेदार के ना चलत जिज्जी। हाँ तो तब और का, उ तो हइये है। ऐसे हमरे इतना दिन से छोटी जनी ननद आ रही, तो उनका रोज दाल, भात, रोटी, सब्जी बनावे के पड़े। रोज कुछ न कुछ पकौड़ी, कचौड़ी, कहूँ कुछ, कहूँ कुछ बनावे के पड़े। दखिनहा बहिनी, विश्वास नाय पड़े तोहरे, घरे में एक चार आना नाय है, यही दवाई के पीछे में सारा रुपया भुजाई डारे। नाही, नाही जिज्जी, ऐसे होते है हो। अरे दखिनहा बहिनी, उन्हें ना जानू आए हैं हो, तोहरे पड़ोसी। नाही जिज्जी, आए हैं जाने हैं, लेकिन बोली तोली तो नाय जिज्जी। काव ऐसा मेहरारू से बोली? केकरे बड़की जिज्जी, के आवा है? अरे दखिनहा के जे पुरबोरिया बसी यहीं उनके पड़ोसिन आए यहीं ने साइत। हो, अच्छा, तो आई यहाँ। अरे हमार जिज्जी, उनकर तो गति न पूछो। उनका उहे वाली हाल यह है, का जनी कैसे कहावत कहाई है जिज्जी कि बूढ़ भई बछीवै नाव। उहे वाली उनका हाल यह है जिज्जी, बिटिया 12-12, 13-13 साल के हो चली जात ही, और उहे उनका दकानी का कहा बा, उहे हाल है। अरे हमार जिज्जी, ओ दकानी का, अरे ओ का बनावत ही, टिकटॉक बनावत ही हमार जिज्जी। और डालत ही फोटो वोटो, कौनो करम लायक ना ही हमार जिज्जी। जैसे एकदम काव जिज्जी, जे देखत ते हंसत है उनका, ना सुतारे गाय पावे, ना सुतारे नाच पावे। जिज्जी, लेकिन उहे हाल यह है, बूढ़ भई बछीवै नाव। दखिनहा बहिनी, बिने नाथी के गाय संशय में रहत ही, उनके न आगे नाथ न पीछे पगहा। और उनके केहू हइयो ना आया है, अपन चार ठी मिलवा, चार जगह जाए, न नैहरे में केहू और न ससुरे में केहू, केहू पूछइयो ना आया है, जे हइयो है तेहू ना पूछे वाला है। जब नाथ गदही ना आया है तो अपने मन के चाहे जहाँ आवे, चाहे जहाँ जाए, है कि ना दखिनहा बहिनी? हाँ, हाँ, तब और का जिज्जी, उ तो हइये हौ। उनके न ओह लायक घरे घराना है और न ओह लायक ससुररिये है और नैहरे में केहू हइये ना है। ठीक है, जेकरे भाई भतीजा रहत हैं तो भाई तेकर बात अलगे रहत है। उन्हें जान ले कि एक प्रकार को बनावटी में रहत हैं और उन्हें जब उनके केहू हइये ना ने तो अपन एहर वहर, एहर वहर उड़ंदा मारत यही। तो जिज्जी, ऐसत मेहरारू बिटियन के बात नाय करे के चाही। ऐसत मेहरारू बिटियन जे बात करत हन, हमरे कान निकाहे बहुत गुस्सा लागत है। राम धे जिज्जी। जाओ बहिनी, के उनकर बात करे जात है, कौने लायक वो बाटी, हमरे समझ में नाय आवत। अरे तिहो ना कि वो कौनो काम लायक है, लेकिन बात ही उनके नौ लड़िया के आगे चलत है। तो हमहू सब जेकई बातचीत करत ही, जेका पाई जाई तो राम धे मारी दू चार चटकना सही होई जाए। हाँ, ले कौनो नीक मनई के बात बतकही करे तो ओसी कुछ सीखो मिले। उन्हें दकानी का के कई मर्द आपन कमात है, कहूँ गिल्ली चौकी तो कहूँ काव। तो उन्हों आपन घूमत ही अपने मन के, के उनका रोके वाला बाटे, चाहे आधी रात आवे, चाहे पछलहरा आवे, चाहे अउबे न करे। आपे चाहे जहाँ आवे, जहाँ घूमे टहरे, उनके बात छोड़ा। आए हमार जिज्जी, एक दिना देखेन है, ओस त देखाउन थोड़ा ठीक ठाक लागत रही, लेकिन समनवा से देखे जिज्जी, मुँहा उहा कौनो करम लायक ना लागत रहा, राम धे जिज्जी। मुँहा बराबर लिपस्टिक छोपे रहे, उही बराबर काजल ओजल लगाए रही, कौनो करम लायक ना लागत रही हमार जिज्जी। और बात इतनी लंबी चौड़ी रहत है उनके जिज्जी। आ छोड़ो जिज्जी, ई सब बात करे कौनो फायदा ना आया है, छोड़ो। हाँ, हाँ, उ तो हइये है बहिनी। जिज्जी, कौनो गीत गौनई होई जात तनी मनोरंजन, तो दिमाग होई जात फ्रेश। अरे ये हमार बहिनी, काहे न होई जाए हो, ललका सुनाओ कौनो गाना। अरे ये हमार जिज्जी, काहे न सुनाइब हो। ढोलक किसके बाजे आधी रात, लालन किसके हुए आधी रात। छोटका बहिनी, इतना बढ़िया गाना गाऊ, इतना बढ़िया गाना गाऊ ना, तहार गाना सुन के हमार मन बहुत खुश होइ गया। ललका जिज्जी जब गावत रही तो हम खाली ध्यान लगाए के इनके गाना सुनते रहे। जिज्जी ऐसन ऐसन गाना गावत हू ना कि राम धे जियरा उयरा एकदम खुश होइ जात है। जिज्जी, यही से तोहरे सबसे मिले बिना हमार जियरा नाय लागत है। दखिनहा बहिनी और बड़की जिज्जी, अब बहुत लेट होत बाटे, अब चली घरे, बिहान मिला जाए तो फिर गीत गौनई होए। ठीक बा बहिनी, ठीक बा, अब चला जाए, बहुत लेट होत बाटे। सूरज अपने माई बाप के कोरम गए, चला हमहू सब आग ओग जलाई, खाना बनाई। दोनों जिज्जी गोड़ धरी थी। खुश रहा हो बहिनी, दोनों जनी खुश रहा।